के करिहे हमरो दुलार हो, बिना माई के नैहर। के करिहे हमरो दुलार हो, बिना माई के नैहर। मम्मी मोरे होती तो अच्छा बर ढूंढती, मम्मी मोरे होती तो अच्छा बर ढूंढती, मम्मी मोरे होती तो अच्छा बर ढूंढती, सौतिन किहिस है दुआ हो, बिना माई के नैहर। सौतिन किहिस है दुआ हो, बिना माई के नैहर। के करिहे हमरो दुलार हो, बिना माई के नैहर। के करिहे हमरो दुलार हो, बिना माई के नैहर। ए बच्ची, तुहैं ई झुमकी दे देत हई। तहार बप्पा एक एक पैसा जुटे जुहाई के हम्मे खरती गढ़ाए रहे कि लियो एका तू पहिरू, अपने जियत भर केहू का दीहू ना। आ इहे तोरे बप्पा का आखिरी निशानी हुए बच्ची। ए अम्मा, बप्पा का चाहे पहिल निशानी होए, चाहे आखिरी निशानी होए, बिटिया बेटवा से बढ़ि के कौनो चीज थोड़ो है। अपने बिटिया बेटवा के खुशी खरती आदमी कुछ भी कइ डारत है। सोचो ना ए तरह अम्मा, दइ दियो हम्मे अब। ए अम्मा, काहे ए तरह सोचत विचारत हो? ए बच्ची, तोहरे बप्पा के आखिरी निशानी हुए, तनिका जी भरि के एका देख लिए दे बिटिया। अरे ए छोटकी, यह झुमकिया जौन बूढ़ा अपने बिटिया कहिया दिए थे, यह हम सोचे रहेन कि अपने कलुआ के बियाहे महिया गढ़ाई के अपने पतोहिया कहिया दे दिए। इहो ये चमेली बहिनी का दिहे जात ही। मने बताओ भला, उहो दिए थी अपने बिटिया कहिया चोराई के। सेवा बर्दाश्त, झाड़ू पोछा, बर्तन हमरे सब कई के खवावा जाए और मजा मारे नंद रानी। ए अम्मा, का करी, हमरे ऊपर मजबूरी ना हो तो तहारी झुमकी लइके जाइत ना हम। होली महिया आए रहन, कहे रहन, "उहे भैंसिया हमें दे दियो," तो चमेली बहिनी लड़े लागी, कही, "हमें चाही, हमें चाही," तो नाई दिहू। अब यह तो चमेलियो कहिया नाई पता चले, चुप्पे से लइ जाई के बेच बिकिन के लइ लिया भैंस। हमरे लड़के दूध खइहैं झुराई के, एकदम से रहठा भए है अम्मा। अच्छा ठीक है बच्ची, लइ जाओ एका बेच के और भैंस लइ लिहू और जौन पैसा बचे लाई के दे दिहू हम्मे। अरे कहाँ से वहाँ बचे अम्मा हो, अरे 10-20 हजार के भैंस थोड़ो लेबे, 50-60 हजार के मुर्रा लेबे, मुर्रा भैंस, जौने आपन दूध दिए दू तीन बाल्टी, आ छोट मोट भैंस लइ लेबे तो आठ आठ ठो हमरे लड़के है तो दूधे माठा नाई अटे। यमहा तो तोरे दमाद कहिया वैसे 20 हजार रुपया लगावे के पड़े, तो कहाँ से बचे यमहा? अब का करी अम्मा, आठ आठ ठो हमरे लड़के है, बाई चांस भैंस ना खरीदी तो केतरा दूध मोल खरीदी, तो कुल मिला कहिया खाए पिए का हुए, चाहियो पानी बने कहिया लागत है। बहुत बड़ी मजबूरी है अम्मा, कुल मिला दुबराई के रहठा भए है, तनका दूध दही खइहैं तो तनका चेताए जइहैं, देही हड्डी उनके मांस चढ़े। देखत हो जिज्जी, हर्रे न फिटकिरी, फ्री का फायदा उठावत हैं। अब का करा जाए छोटका, बूढ़ा से सामना करा जाए अब। अब का करी, वहर हमार सासु देहे जाते हैं अपने बिटिया का, और एन्हे ससुरी झाँके जाते हैं। ए बड़की जिज्जी, जौन बूढ़ा के लगे तीन तल्ला वाली झुमकी है, चोराई के अपने बिटिया कहिया देहे जाते हैं, कुछ बोलबू ना बड़की जिज्जी? ए बहिनी, हम का बोली, बूढ़ा का सामान हुए, बूढ़ा के बिटिया हुए, बूढ़ा का हक है, जेकर मन कहे तेका दिए। चलो यहाँ से सब जनी, चलो ई। ये ना ससुरिन कहिया ई धक्का मार के लेके जाए के पड़े, अपना से ना जइहैं। ए अम्मा, का ए तरह सोचत विचारत हेउ? लाओ दियो जल्दी से धई लिए अपने बेगे मा। जौन पैसा वैसा बचे बच्ची, तौन लाई के फिर हम्मे दे दिहो। 10-20 हजार रुपया हमें अपने लगावे के पड़े, तो कहाँ से दे देब अम्मा तुहे हम? अच्छा चलो ठीक है बिटिया, जल्दी से पर्स में धई लियो। ओकर तू टेंशन न लियो, जल्दी से हम पर्स में धई लिहन अम्मा। चलो वाह, काम हमार बनी गए। ले लिहन झुमकी, बेच के बढ़िया भैंस ले लेब। हमरे आठ आठ ठो लड़के है, बढ़िया दूध दही घी खइहैं बढ़िया मस्त आराम से बैठ के, है नहीं तो हंसी खुशी से फुसलाए फुसलाए के कुल चीज गहना मांग लिए अम्मा से। अरे हम न लिए, तनके पतोहिए ले लिए हैं ससुरिन, तो ओसे अच्छा जन के जियतवे हम न कुल सरकाई लिए। केउ देखे ना बच्ची बस। बड़की जिज्जी, काहे हमें पकड़ के हियाँ लेके आई है? बूढ़ा कहिया बतोही रहन, मतारी धियो कहिया। मने बताओ भला, सैती माजी बनई खवाई हमरे सब, अब मजा मारे नंदरानी। सोचे रहन वह झुमकी अपने बिटिया के बियाहे में हियाँ गढ़ाई कई, अचहड़ पचहड़ अरतन बर्तन ले लेबे, वो देहे जात ही अपने बिटिया कहिया। ए ललका जिज्जी, तू काहे अपने बिटिया कहिया चीज गहना अचहड़ पचहड़ ले लेबू? अपने कलुआ के बियाहे में हियाँ ना अपने बनवाई के दे देते ना। ए ललका दखिनहा, तोहरी दूनो जनी आपस में इहाँ लड़त न जाओ। और रही बात इस जेवर गहना के, तो बूढ़ा का सामान हुए, बूढ़ा का जेका मन कहे तेका दिहे लेहे, ओमा अपने सबके कौनो हक नाई है। और रहा बूढ़ा का सेवा बर्दाश्त करे का, तो हमरे सब जनी के सास हुए और हमरे तीनों जनी के फर्ज है, तो ओका तो करे ही पड़े। ए बड़की जीजी, तू अरज फरज निभाओ, बड़ी अर्ज फर्ज वाली भई हू। हमें सब जनी के हियाँ नाई अरज फरज निभावे के है। जब बूढ़ा नाई आपन फर्ज निभौती कि सहित माज के हमरे सब बनैत खवाइत है, सेवा बर्दाश्त हमरे सब करीत है, तो हमरे सबके लड़का पड़िका के देख चाही कि बिटिया कहीं अपने देख चाही? तो फर्ज लइके बैठो, हमें अरज फरज नाई निभावे के है। बूढ़ा के पास बचे का है बड़की जिज्जी? करधन बेच लिही, गटई खसुली बेच लिही, मंगलसूत्र बेची डारी, कड़ा बेची डारी, काउ बचा बा बूढ़ा के पास? काने का टपस रहा, उहो अबकी दिवाली महिया बेची बिकिन के पता नहीं काउ कर डारी। यह एक ठो झुमकी बचा रहा, यह उठाई के दे दिही आज अपने बिटिया का। मालिन उन्हें भैंस गोरू लेही खाई, तो अपने सास ससुर से मांगे, अपने मर्दे से मांगे, खरीदे, अपने लड़कन का दूध दही पियावे खवावे, कि भैंस गोरू खरीद के हमरे सबका लइहैं दूध दही खियइहैं? घर लुटनी ननदिया भई इनके सब जनी, घर लुटनी। जब से इनके सबके बियाह भई, गवन भई, अपने ससुरे गई, तब से एक एक सामान, जेवर, गहना, बर्तन, भाड़ा, जौन हंडा खखरा रहा, सब उठाए लेके गई। का बचे बा यह घर मा? वह झुमकी बचा रहा, आज उहो लेके गई। बस यह ईटा खपड़ा बचा बा। अगर इनके सबके बस चले ई, तो एक एक ठो इहो ढोए ले जइहैं कि अपने दुआरा मोहरा पाटी लेबे तो ऊंच होइ जाए, बरसात महिया पानी नहीं लागे गोड़े मा। बड़की जिज्जी, अब हमसे रहाइस नाई है। चुपाई मारे रहा बहिनी लोग तोहरे सब जनी, हमरे सबके कौनो फर्ज नाई है, कौनो हक नाई है कि बूढ़ा कहिए मिनहा करी कि ना दियो। ए छोटका, यहाँ आओ, एक ठो तुहें ई बात बताई, एक ठो हमरे दिमाग महिया आइडिया आ है, आइडिया। ये तीन के तीनों हियाँ का करे खड़ी बाटी, कहूँ देख तो नहीं ले गई? अच्छा ठीक है भौजी, चलित है, अब जाए दियो हम्मे। अरे आइन हो ननद रानी तो 10-15 दिन रुको, काहे इतना जल्दी जाती हो? जब आवत रहू तो अपन आठों लड़िका लेके आवत रहू, महीना 2 महीना रुकत रहू। का बात है ननद रानी, अबकी बहुत जल्दी भागी जाती हो? अरे नाही, हमारे जीव बहुत घबरात रहा, तबीयत नहीं ठीक रहा, बिटिया हमारी मिले आए रही। जाए दो इन्हें, इनके घरे सरसों वरसों तैयार है, मटर वटर तैयार है, चना वना तैयार है, अपन काटे बीने, सिरजे अपन धरे उठावे। ठीक है भौजी, चले दियो हम्मे, अब हमरे पास टाइम नाई है, संझा होई गए है। हाँ हाँ ननद रानी, नमस्ते। चलो ठीक है, झुमकिया दे देन, इनके सब जनी देखियो नहीं पाई। भैंस खरीद लिहे, हमार आठो आठो नात नातिन अपन खइहें पीहें, तनिका मोटइहें ओटइहें हैं, नहीं तो नाव तो करिहें कि नानी हमार देहे रही। मझिलकी जिज्जी, कौनो प्लान बतावत रहो। चलो अब संझा खट्टी खाना पीना बनावा जाए। भगवान के लाख लाख शुक्र कि तीनों मिला जहनी नाई। अगर तीनों मिला जहन जाती, तब मरती गाँव गुहारी कह देती। बूढ़ा के सामने बूढ़ा के बिटिया से झुमकी लिया जाए, तो बूढ़ा लिए नहीं दिहैं। यह प्लान बनायन है कि बिहान भैंस लिए वाली हैं, तो चलो उनके ससुरे चला जाए और सफेरा में और झुमकी लेके आवा जाए। चिंता ना करो, बिहान चला जाए इनके ससुरारी और हुआं से झुमकी लेके आवा जाए, एकदम हंगामा कइ दीन जाए। हियाँ तो बूढ़ा झुमकी लिए न दिहैं। अरे वाह मझिला जिज्जी, गजब के प्लान बनायो। वह गड़िया जौन BMW धरा बाटे, चलाई लेइत है, वही चलो तीनों जनी बैठ गए। बड़की जिज्जी का लेके चलक है, बड़की जिज्जी को लेके चलक है, लेकिन बड़की जिज्जी चले का तैयार न हुइहैं। बड़की जिज्जी का कौनो बहाना से लेके चलो। बड़की जिज्जी से कहा जाए कि चलो शॉपिंग करें, सेल लाग है बढ़िया बढ़िया साड़ी के, तब बड़की जिज्जी चलक तैयार हुइहैं। बड़की जिज्जी अभी तक सोइन है, सबेर होई गए। तो जगाए नहीं सकते बड़की जिज्जी का? बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, आज का होई गए बड़की जिज्जी कहिया? रोज तो 5 बजे उठ के नहाए धोए के नाश्ता पानी बनाए के तैयार कइ दिही, अब आज सोते हैं। जब कहूँ जाए के होत है तो बड़की जिज्जी ऐसे सोत रहत ही। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। का भए रे छोटकी, सबेर होई गए, हम उठई वाली रहन। का करी, आज जल्दी अखिए नहीं खुली, पता नहीं कहे रात भर ओहइये नहीं लाग आज। बड़की जिज्जी, चलो आज मार्केट चले का है, साड़ी के सेल लाग है, 50% व 50% डिस्काउंट, बढ़िया बढ़िया। और ललका जिज्जी अब BMW से लई चलत ही। सही कहत ही ललकी दखिनाही, साड़ी के सेल लाग है और सस्ते में मिलत है, तो चलो 10, 12, 15 ठो खरीद लाई, जरे कुछ अपनो सब जने पहिरा जाए और कुछ ही अपने नैहरो पहुँचाए दे। बड़की जिज्जी, जल्दी चलो, पारले बिस्कुट धइ देहेन, बूढ़ा नहाए धोए के दतुइन कइ के खाई के पानी पी लेहैं। और जल्दी चलो, घर से निकर चला जाए, खाली 2 घंटा के सेल लाग है, बहुत इमरजेंसी है बड़की जिज्जी, जल्दी से चलो, फटाक से निकरो। बढ़िया बड़की जिज्जी कहिया फुसलाए लिहन। अब साड़ी के सेल वह लाग है, अब है सवाल साड़ी के, तो बड़की जिज्जी जरूर चलिहैं। बड़की जिज्जी, चलो जल्दी से निकर चला जाए फटाक से, देरी ना करो, अपने BMW पर बैठाए के लइ चलब। ए ललकी दखिनाही, बूढ़ा खरती चाय नाश्ता वास्ता बनाई के धई देई फटाक से, फिर चली। ए बड़की जिज्जी, चाय नाश्ता के टेंशन ना करो, हमरे सब सबेरे में उठ के बनाई के बूढ़ा खरती धई देहन, खाली तू चलो जल्दी से। आज हमरे दोनों देवरान हमसे सबेरे में उठ के चाय नाश्ता बनाई के धई दिहीं, आज हमें बहुत अच्छा लाग। चलो ठीक है, कौनो बात ही नहीं है, चाय पानी पी लीन जाए, फिर चला जाए। ऐ जाओ बड़की जिज्जी, जब अपने सब जनी मार्केट जाइत हई, तब का घर ही के चाय बिस्कुट खाई? चलो बढ़िया होटल पहियर कहूँ पिज्जा उज्जा खावा जाए, आउमीन चाउमीन। जल्दी चलो बड़की जिज्जी। चली देखी तो बहिनी, कौने मार्केट में इतना बढ़िया डिस्काउंट पहियर बढ़िया बढ़िया साड़ी के सेल लाग है, जितना बढ़िया बढ़िया मिलते हैं तो ले ली 15-20 ठो अपन पहिरी साल माल। कहे रहे न सासू अम्मा, अपनी अम्मा से जाइत हई झुमकी फुसलाई के मांग के लइके आई जाब हम। तो देखो ई झुमकी मांग के अपनी अम्मा से ले आएन। अब चली के फटाक से यही लागे हमें खातिर भैंस खरीद दियो। हमरे आठों आठों लड़कियन कहिया दूध दही माठा खाए क अब कौनो तकलीफ नहीं होए के चाही। जैसे हम कहे रहेन वैसे हमार पतोहिया किहिस। बहुत बढ़िया किहिस हमार पतोहिया, अपने नैहरे से अपने महतारी से झुमकी मांग लाइस। चल पतोहिया, चाय बनाई के बढ़िया पियाए दे, फिर चली भैंस खरीद लाई, अपन बढ़िया दूध दही हमार नाती नतकिन खाए पिए। जैसे हम कहे रहेन वैसे हमार पतोहिया किहिस, जैसे जैसे सिखाएन वही वही रास्ता पहिया चलिस। ए दुलहिन, हमरे पास हंसुली असुली रहा, कड़ा वड़ा करधनी रहा, चाहे तो वही बेच के हम भैंसिया खरीद सकत रहेन, लेकिन जब तोरे महतारी के पास इतना जेवर गहना हइये है दुलहिन, तो का करे हम जेवर गहना खरीदी? जितना तोरे महतारी के पास है, कुल आपन कौनो न कौनो बहाना से लेके आओ, फिर बाद में वही हमार तो तहार हुअबे करे। ए अम्मा, जब हमरे अम्मा के पास इतना जेवर गहना हइये है, तो तहार कौन जरूरी है अबहीं बेच बिकिन का सर सामान लिए कहिया? जब तक हमार अम्मा दियत लिए थी, तब तक अपनी अम्मा से मांग मांग के लेके आई, अपन घर द्वार बनवाए लिहन, अपना जेवर गहना गढ़ाई के धइ लिहन, आ एक ठो बचा रहा, इहो मांग लाइन अपन बेच के भैंस ले लीन जाए। और रही बात तहार जौन करधन वर्धन हंसुली असुली बाय, तो हमरे आठ आठ ठो लड़के पड़ के है, तो उनके अपन ब्याहे गौने में ही अपने पतोहे तोहे कहिया गढ़ाए गुढ़ई का जौन कहबो तौन दे दियब। हे अम्मा, कहती हुई तो हग्गनवा पद्दनवा के बापो कहिया लेहे चलित भैंसिया खरीदे करती, तनिका मोल भाव करते तब अच्छा रहा। ए दुलहिन, चिंता ना करो तू, हमरे मुड़वा के बरवा पाकि गए है तो ऐसे नहीं पाकि गए है, जिंदगिया भर हम मोले भाव करन धरन है। अच्छा चलो दुलहिन, झुमकिया तो दिखाई दियो, देखी तो कै तोला का है। ठीक है सासू अम्मा, देखाइत है तुहे हम झुमकिया, अपने लगे बिलौजे में हियाँ धरे हन, लियो देखो। ए दुलहिन, झुमकी तो बहुत बढ़िया है, बहुत भारी, बहुत वजन है, एकदम नए डिजाइन का। ए सासू अम्मा, हमार बप्पा गढ़ाई के हमरे अम्मा कहिया देहे रहे इतना भारी झुमकी नए डिजाइन का। ई का रे ललका दखिनाही, ई तो चमेली बहनी के ससुरारी ले आयु, ई तो चमेली बहनी खड़ी है, इनके सास खड़ी है। चुपाई मारे रहो बड़की जिज्जी, अब चला जाए शॉपिंग करे। ले आओ रे छटकी जल्दी से, गाड़ी पर बैठ, गाड़ी मुड़ाई चला जाए फटाफट। अरे हमार झुमकी! ले गई न तहार भौजइया तहार झुमकी, हरामजादो नहीं के। त तहार भौजइया आए रही त फटाक से आपन झुमकी बिलौजे में ही लुकवाए लेतू, कौनो जरूरी रहता देर तक लेके खड़ी रहे का, देखावे कहिया। ए बुढ़ंचो, चुपाई मारे रहा नहीं तहरी चुरकी पकड़ के अब उठाए उठाए धाए धाए पटका भननाई। तू ही तो कही हो बुढ़ंचो, देखाओ हमें झुमकी, देखी तो कितना भारी बा, कितना वजन में। नहीं हम देखाई त ना, सीधे ले जाए के सोनारे खिया बेचबे करी तो का। जब देखियो हमार भौजाई आई गई तो फटाक से दन्न दे का बिलौजे में नहीं लुकवाए पाए रही हो। हमें का पता, घुघुटैया भतार काटी चली आए मोटरसाइकिल पे चढ़ के हमरे ससुरारी में ही हमसे झुमकी छोरे का। बुढ़ंचो नहीं के, खाए ले दूध माठा। तुहूँ कहिया ज्यादा दूध माठा घी खाए के रहा ना, खाओ बूढ़ा, खाए खाई बुढ़ापी पहियर अब जवानी बनाओ, खाओ अब मारो मजा। अब तुहे ये घर मा रहे न देब हम। यही लागे, यही गोड़े जाओ अपने नैहरे और झुमकी लइके आओ, चाहे जहाँ से लइके आओ। जब तक तू अपने नैहरे से झुमकी नाहीं लइके अइबू ना, तब तक तुहे घर मा न लात धरे देब, न तुहे खाना दाना पानी कुछ नाहीं देब। चाहे जैसे, चाहे जौन मेर झुमकी लइके आओ, चाहे मार पीट कइके लाओ, चाहे खून कतर कइके लइके आओ, लइके आओ झुमकी। जैसे हमसे लड़ती हो, जाओ वैसे अपने महतारी भौजाई से लड़िके खून कतल कइके और झुमकी लइके आओ।